अरे, अरे, अरे। तू हमरे हिस्सा क हाथ तूरू, हम तोरे हिस्सा क गोड़ तूरू। अरे, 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 हम का मानब? हमहू न मानब। हाथवा गोड़वा तूर डाई बंटवारे के चक्कर में। सब तोरे वजह से भवा है। अरे भैया। ज्यादा बोलत हूँ। यो, मार डारी, संतुआ खोएगा तुम्हें। अरे बर्फी में मजा न केला में मजा, अरे नाही मजा बा दारू में। अरे बर्फी में मजा न केला में मजा, अरे नाही मजा बा दारू में। अरे बड़ी मजा बा ए मोरे भैया, बड़ी मजा बा ए मोरे भैया, सुना डबल मेहरारू में। बड़ी मजा बा ए मोरे भैया, सुना डबल मेहरारू में। अरे वाह, बहुत गजब के धार लाग गए। का जनी काव करती हैं हमार मेहररुए दुइनो। ई नाहीं कि चली देखी काव करत हैं, काव नाय करत हैं, वही घरहिन मरहात ही दुइनो जनी। किंचा भी नहीं कहते, लाओ खेते समाने निकल लीन करी एक आध दाएं। इतनी सुंदर लागती है सड़िया, इतनी सुंदर कि हम का बताई। अरे एक जने हमरे दुकान पर चला जात है तो चाहे जितनी महंगी साड़ी रहे, लावत है तो एकदम सुंदर है साड़ी कि जौने गली पहिन के जाई, चमचमाई एकदम पूरा। और कितनी सुंदर लावा है सावन में पहिने के ताईं साड़ी, एकदम हरी हरी कलर। अरे, इतनी सुंदर साड़ी है, इतनी सुंदर साड़ी, इतना सुंदर लागत ही हम कि हम का बताई। बढ़िया मेकअप करे ही, बढ़िया सब कुछ तैयार होइ गए। आ का जनी कहाँ गए हमरे एक जने, न वही खाए हैं, न पिए हैं, खाए पी लेते। हमहू बढ़िया तैयार वैयार होइ गए। अउते किंचा हमें देखते उखते सुंदर उंदर लागित ही न। सुंदर लागित ही ना, अच्छी हैं हम, खूब सुंदर है। काल संझा के एक जने से हम कहे रहेन हैं कि हमरे पायल मा घुंघरू लइ जाए के चार छे ठे सोनारे के लगवा दो। बताओ, हमार गोड़ सूने बाय, ताकि हम चली तो छम छम बाजे। अच्छा लागे ना बाजे तो कितना नीक लागे। यही टाइम से कहने कि जायो लगवाए लायो, पता नहीं कहाँ रह गया, अभी तक दिखाई ना पड़ता है। और यही टाइम रोज डेली साड़ी पहने पहने हम ऊब जात रहे ना, यही टाइम हम आज जींस पहने बाटेन, लेकिन इतना नीक बाटे हमरे भाई कि कुछ बोलते ना है। चाहे कुछ पहनो, चाहे कुछ भी करो, चाहे जौन खाओ पियो, चाहे जहाँ आओ जाओ, कितना बढ़िया बाटे, कुछ बोलते ना है, कुछ रोक टोक ना करते। पता नहीं कहाँ रह गया, अभी तक आए नहीं। हेरी तिहन कब से दिखाई ना पड़ता है, देखी तो कहाँ बाटे। वह बैठा है, इतना देर से इंतजार करत ही और पता ना का इनके खाए पिए के जून ना होते। अब हमें साड़ी में देखिहैं तो एकदम खुश होइ जइहैं। इतनी सुंदर साड़ी लावा है, पहिने वाली कितनी अच्छी है। आ गई हो? हाँ। अरे वाह, तू तो बहुत सुंदर लागती हो। सड़िया हमें लागत है कंपनी वाले एकदम तुरंत बनाई रहे हैं। एकदम हमरे फिट है ना? अरे एकदम गजब के लागती है सड़िया। एकदम हमरे नाप के बनाए रहे। हाँ, एकदम बनाए तो हैं। ना कहूँ छोटिया, ना कहूँ बड़ी। कहाँ आयु तू? कही थे घामे में ना निकरा करो, घाम होता है, जब घाम खतम हो जाओ का तो बहिरे निकरा करो। खाना ना खाबा का? अब्बे खाई ली था, तू खायू? अरे तोरे बिना हम कैसे खाई लेबै? हाँ, ये तो सही है, जब तले हम खाइत नहीं तब तले तुहू दुइ जनी नहीं खाती हो। तो? वही खाइन? कहाँ भाई, वनहु तो ना खाइन। अच्छा चलो तू निकारो, हम आइत हैं खाना। अच्छा ठीक बा, आवा जल्दी, काहे से भूख बहुत तेज लाग बा। ठीक है, ठीक। पता नहीं कहाँ रह गए, दिखाई ना पड़त है। कहाँ रहे हो, कब्बे से हेरी तिहान? अरे हम कही थे घाम जो चला जावा करे तो बहिरे निकरा करो, नहीं करिया होइ जाबू। तो भाई पता नहीं कहाँ घामवा में निकरी आवत हो। हेरत रहे ना, हम सोचन कि पहलवा दे रहन, देखी बनवाए के लेके आवे कि ना पहिने का। अरे हो देखा, पहिलवा तो हम भुलाई गएन। अच्छा, अब्बे संझक जाबे और घुंघरुआ हम लगवाई देबे, एकदम छनन मनन बाजे जौनी कहीं जाबू। और का? खाना वाना खायू? नहीं, तू तो जाना तो तोरे बिना खाना नहीं खाते ना, तब वो हाँ, ये तो तब वो सही रहती है। बहुत मुहाती हो, हम जानी। अच्छा, तू चलो खाना निकालो, हम आइत है ना। चलो। हाँ, जाई गोड़ ओड़ धोई ली। ठीक है, हम चलते हैं। चलो, चलो, खाना निकालो। कब ना बोलाए के हन, पता ना कहाँ रह गए, नहीं आए अबहीं तक। भूख लागे है बहुत जोर, कब तक इंतजार करी? अरे दीदी, हियाँ का करती हो? अरे बहिनी, उन्हीं का निहारत ही, कहन खाना खाए लेव आए के, अब खानवा खाए नहीं आए, पता नहीं का करता। हम बताओ, कब से इंतजार करती। हमहू बुलाए के आए ना, कहा थे अब्बे आई थी, हाँ चलो। बताओ, अब वो ना खाए हैं तो हम तू कैसे खाए ले? यही तो, लेकिन सड़िया तो बड़ी नीक लागत है दीदी, कहाँ से लियो है? कहिया लाई हो सड़िया? बड़ी अच्छी लागत है सड़िया। अरे पागल, हम कहाँ लेके आए हैं? हाँ। वो तो कलिया नहीं लेके आए हैं। हाँ। हाँ, अच्छी है सड़िया ना, सुंदर लावा है एकदम पूरा। सड़िया बड़ी बढ़िया लागत है। और सुनो बहिनी, यस कै लावा है ना, तनी फिट है हमरे, ना कहूँ छोट ना कहूँ बड़ी। वैसे सड़िया बहुत अच्छी लागत है। हाँ बहिनी, अच्छी है। चलो ठीक है, वहीं बैठा ताई फिर। चलो खनो निकालो, अबे आवत हुई है। चलो ठीक है। अच्छा, काल संझा का हम कहन कि हमरे पैलो में पाँच छह ठो घुंघरू लगवा दो, तब नहीं लगवाए ना। बताओ, इतनी बढ़िया साड़ी लाके इनका दे हैं। आवे दियो, तुमके बताई थे हम। चली दुई कौर खाई ली। ललमुनिया, ए चुनमुनिया। बोलावत रहे हो? अरे हाँ, हाँ, हाँ। अरे हम कहन काव बनाए हो? का बनाई? हाँ। पनीर के सब्जी। अरे वाह। और चावल रोटी। अरे दैया रे दैया, लेकिन एक बात बताई? हाँ। अबहीं ले भूखिया बहुत जोर लाग रही है हमरे, लेकिन जैसे तुम्हें देखे ना, भूखिए हमार मरी गए। अरे वैसे हम हइयो तो हई। अरे एक नंबर के लागती हो आज तो। आई गयो? हाँ। खनवा खायो? नहीं, भूखिए मर गए, काव करी? भूखिए मर गए? और का? अरे संझवई तो खाए रहे हमरे सथवा सबही। जब केहू ऐसे कमवे करे तो भूखिया मरिन जाए ना केहू का। केहू? केहू कुछ कही का? अरे केहू अगर कह दी तुम्हें दुई जनी कुछ, तो का सारे के हम मार डारब हम। हाँ, हाँ, तोहरे न वजह से सब बात, तू अपने आप का मार डारो। अरे बहिनी, ऐसे कैसे कहती हो? कैसे काव कही थी? जब दुई आँखी देखे मनई तो काव कहे के हो? आई हो माई, अब तोहरे जलन शुरुआत होई गई। जलन ना हुए, काले संझा कह रहे ना कि हमरे पैर में पाँच छह घुंघरू लगवा दो, उतना नहीं लगवा पाए, उनके तो 2-3 हजार के कम से कम साड़ी लाके दे हुई है। अब बहिनी, तोहार घुंघुरिया तो लागत कम से कम 10,000 के। अतनी रुपया कहाँ से आवत? अरे, कम से कम 10 ठोरे ना लगवाते, दुइये चार ठो लगवा लेते। अरे, अब्बे संझवा के जाब लगवाए देबे। लगवाओ खो तो काले ना लगवाए लो तो। अब सुनो, यस ना चले, हम दोनों जनी एक टाइम तो ना रहब, चाहे जौन हो जाए। हमहू ना रहबे। ये बहुत अति करत ही, लेकिन हम सबर बहुत करत चली आए। अरे, हमरो अब सबर ना है ना। अरे भाई, वही काल संझा के सबही एक कौर में तीन भाग करा जात रहा है, सबही वही में खावा जात रहा। ई तुरंत ही कैसे इधर उधर ये चाहे जौन होए, रोज एक कौर में तीन भाग ना होए। और तीन रोज डेली बस के ना है ना, ठीक है? ना कहियो करे का, ना कहियो धरे का। अरे शांत रहो, बड़ी बड़कई तू हो, तू। हम नहीं जानित। हमहू नहीं जानित। तू हमरे में रहे का है? तू हमरे में रहे का है? अरे तुहें दुइ जनी का होइ कैसे तू लेबू? का है? नहीं तो ये हमरे में रही हैं। तो यो हमरे में रही हैं। नहीं हम। अरे तोहरे दुइ जनी के हम तो हम हइये हन भाई। तू हमरे में रहे का है? हमहू ना छोड़ब, हाथ टूटा ठीक है, लेकिन छोड़ब ना। अरे हम कहीं छोड़ो तो बताई, तू सब भाई जाओ खाना खाओ बताई, हमें कुछ सोचे दियो। बहुत दिन से सोचे था और आज अब सोचे का, अब बस आधा आधा होए बस, ऐसे काम ना चले। अच्छा, सब ठीक। आधा आधा चाहिए। अच्छा ठीक है, चलो भाई केहू लड़ो ना, जाओ खाओ सब भाई, अब तो सबके बारे में हम सोची था। अरे राम हो, बड़ी कचाहिनी है। अब काल संझा से भाई एक कौर बा तीन जने खात रहे बाँट के। लेकिन ई का जनी का होइगा, तनकिन भरे में है, जैसे पाप का घड़ा ही फूट गया होए, वही मेर हमरे घरे होइगा हाल। का बताई, कवन दिमाग लगाई हम। हमका देख के ज्यादा मुँह ना ऐंठियो। तू तो हमें देख के 12 तरीके के मुँह ऐंठती हौ। बिना बंटवारा करा ले अब हम ना मानब। हमहू करउबे बंटवारा। हाँ, तो करौतियो नाही बंटवारा। हाँ, कराओ। कराओ। करा लियो। कराओ, देखी के रोकत है। आ के रोके? हम तो खुदे चाहते बंटवारा होइ जाए। हाँ, तो बे आवत है ना, बंटवारा कैसे न करिए मैं? बंटवारा करे, तू अपन खाओ कमाओ, हम अपन खाई कमाई। हाँ। देख के मुँह ऐंठतिया चार कोने का। अच्छा लागत, बड़ी नीक लागत है। तू बड़ी नीक लागत हो। जौन इज्जत के पैसा के नाम जींस टॉप परे झारे घूमत या पतुआ हुआ तू। तो तू पहन लियो। कहीं देखे जरूरत हो। जौन हमार माई बाप संस्कार दे, हम वही संस्कार में जीवे। वही संस्कार तो दिखात बा, वही संस्कार दिखात बा। हटो, तुसे तो मुँहे लागत बा। तो कौन तुसे मार मारिन है, बोले बिना? कौन तोहार मुँह बड़ा नीक बा? चार कोने कहीं खती हैं। अब इनके दुइ जनी के बंटवारा करा दी, बैठी तुम्हें। तोहरे दुइ जनी बोल चाल नहीं ना का? ना बोल चाल भय है, ना बोल चाल हुए। हाँ, हम सो किया नैनन का बोले भला। ओहो, कहियो झगड़ा लड़ाई अपने हियाँ नहीं होत रही, आज शुरू होइ गए एक ठो साड़ी के ताईं। अरे, जब कहें संझवा के हम तोहार घुंघरवा लगवाए दिए पैलवा मा। अब हमें घुंघरू ना चाही, हमें चाही बंटवारा बस। तुम्हें बंटवारा चाही? हाँ। हमहू के चाही बंटवारा। तुहूँ बंटवारा चाही? हाँ। चलो ठीक है, तो ये सबके बारे में हम सोच लिहे हन। अब बताओ कि बंटवारा कहाँ से हम शुरू करी? अरे, जौन झगड़ा के जड़ है, वही से शुरुआत करो। हाँ। झगड़ा के जड़? अब झगड़ा के जड़ कहाँ से लेके आई? झगड़ा के जड़ तो तू ही ना हो। हाँ, कहूँ झगड़ा के जड़ नहीं मिलता है। तू ही से शुरुआत की जब बंटवारा करे थे। अरे, तू दुइ जनी हमें बाँटे के सोचती हो? तब का? बाँटब? और के बा बाँटे वाला? और के का बाँटो? काहे त लड़ैया होती है तना? अरे हुए, कहूँ पति के बंटवारा भा है कि तुहू दुइ जनी बाँटे चली हो? केहू ना के बात है, वही तो हम करबै। जौन सबई कर तू, हम काहे करी? पहले तो खड़ा हो। खड़ा होई। तू खड़ी हो। हाँ। अरे तू दुइ जनी पगलाए वगलाए गए हो का? बंटवारा करो, उनके शर्ट उतारो पहले, टी शर्ट उनका। उतारो। का होए शर्टिया उतार के? बंटवारा करे के ना, आधा आधा बाँटा जे, निशान लगाओ एक बार। उतारो। लियो, हम निशान लगावे वाला लेके आई हैं, लियो पकड़ो। ये सब पहिले इंतजाम है रहा का? हाँ, सब इंतजाम है। निकालो फट से। वाह ले भगवान, इनका सबका का होइगा बाटे? बताओ, इनका सबका शर्ट पहिनावे चाहती हैं, सबई हमार शर्ट उतरवा लेती हैं। काव काव करे करिए। हम तो सोचेन दुइ जनी रही हैं, तो बारी बारी बनइहैं, खवइहैं। देखो, बाद में ई ना कहे करा कम ज्यादा। अरे गुदगुदी लागत ही है, आराम से अरे तो खिंचाओ। गुदगुदी लागे दियो, बंटवारा के हिसाब से हो चाहिए। चलो देखो। ऊपर वाला लिए हिस्सा। हम ऊपर वाला लियब। नहीं, हम ऊपर वाला लियब। नहीं, हम ऊपर वाला लियब। या हुए? अबहू ना तुहैं दुइ जन तसल्ली बाटे। नीचे वाला हिस्सा तू ना ले लेती हूँ। अच्छा, बड़ी होशियार बने थी, हाँ? नीचे वाला हिस्सा ले तो इनका बाथरूम वाथरूम करा, लेटरिन वेटरिन करा लेके जाई। हाथ मार रहे तो कहीं कमा के तो खवाई है। बड़ा दिमाग लगावा थी, बहुत चंट मेहरारू बाटू तू। यहू का ना सबर है, ना इनका सबर है। सीधे खड़ा खड़ा बाटो, बस। अरे बहिनी, तोहार भूल ही आए। इनके बार कटावे के परे, दाढ़ी बनवावे के परे, हाथे गोड़े में साबुन लगावे के परे, नहवावे के परे, खवावे के परे। थोर काम थोरो बा ऊपर की समा मा। सही कहती हैं। नाही, हम नहीं जानते, खड़े खड़ा बाटो बस। लियो बहिनी, जैसा मन का वैसे बाँट लियो तू। हाँ, ठीक है, बंटवारा करे जाए थे, ध्यान से देखो। काव काव लिखा है भगवान। हम सोचेन दुइ मेहरारू एक्के रहबे तो हमार चानी चानी। बहुत होशियारी है, एक तरफ ज्यादा कह दो, एक तरफ कम आ। नहीं तो। देखो, तू ज्यादा कह दो अपने तरफ। हम कहूँ ज्यादा को चवन्नी के नाई केहे ही। करे हो। अरे तुहीं सबर कइ लियो। इसे ना ठीक है, ठीक है? अब का भवा? केहू के नाई सबर है, ना इनका है, ना इनका है। एक काम करो, ना दोहे सबर है, बित्ता से नाप लियो। बित्ता से ना नापम तो हथवे तोड़ देबे। अरे, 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 हथवा तोड़ देबे। अरे, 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 ये का होता है? अरे, हमार तोड़बो हमारे हिस्सा के? हमारे हिस्सा तोड़बो? अरे, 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 तू हमरे हिस्सा क हाथ तोड़ू, हम तोरे हिस्सा क गोड़ तोड़ू। अरे, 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 हम का मानब? हमहू न मानब। अरे, हमार तू गोड़वा हथवा दोनों जने टूट गयो। अरे, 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 दादा, हथवा गोड़वा दोनों जने टूट गयो बंटवारे के चक्कर में। तोरे वजह से भवा है। अरे, नहीं। ज्यादा बोलत है। यो, मार डारियो, मिल गो संतोष सब। मार डारियो। मिल गो संतोष। का कहो बहिनी? हाँ, मर गए। मारी डारे। अरे भाग ले बहिनी, भाग ले, मैं फांसी होई जाए। सही कहा, भाग ले।